अरे राम हो, बड़ी ठंडी होत बाटे। अरे दादा हो। अरे भइया, अबहिन ऐसे बड़ी ठंडी लागत है हमरे, लागत बाटे दहिया में मसुइया नाय ना, यही लिए बड़ी ठंडी लागत है का। अरे राम हो। अरे खनवा बनाया कि मारे ठंडी तोरे लगतिन बाटे, हू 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 करे है। या मारे भूख के एकदम जीव जात बाटे, एकदम हमरे पेटे में चूहा कूदत बाटे, एकदम भूख लाग गए बा बड़ी जोर से। अरे काव करी, अलुइया चुरई के या धरे है और भतवा धई दे ही, चूल्हा पे चुरत बाटे और मारे ठंडी के लागत रही, यहीं बैठ के तापेन। और अब रुक जा, भतवा चुरी जाए और जौन बाटे अब भरदवा मीस दी थी, खाए लियो। काव करी भइया, एक बार जौन बाटे बहुत बड़ी गलती करेन। इनके बुखार धरे रहा और कहिन चूल्हवा पे पनिया गरमाए लाओ, और पनिया गरमाए लायन। और फिर सुबेरे कहिन भइया, एक कुल्ला तनी चाहो बनाए लाओ, चाहो बनाए लायन। और भइया फिर एक ठी डॉक्टर आए, ओकरे बाद कहिन डॉक्टर खिचड़ी बनाए लाओ, खिचड़ी खियाओ इनका पातर के। फिर भइया इनका पातर के खिचड़ी बनाए के देहेन। तब से भइया यह जान लिया, चूल्हा पे खाना हमहिन का बनावे के परत बा। खाना बनावे के त इनके बहुत जीव डेरात है भइया, काव बताई। तो काव करी भइया, बनावे के परत है। थोड़ी देर बनाए थी, थोड़ी देर बार के तापी थी, जब ठंडी लागे लागत है, काव करी। अब काहे के मतलब भइया जानिन गवा होबो, किचन में अगर घुस्या तो बहुत संभार के घुस्या भइया। भइया घुसब तो आसान बा, लेकिन मर्दे कहाँ किचन से निकरब बहुत बड़ा काम बा भइया। तो यही लिए बताए थे भइया, अगर घुस्या तो बड़ा सहमार के घुस्या, नाहीं फिर किचन से बहरे निकरे के फुर्सत ना पउबा। उदासी काहे को करें, राम जी करेंगे बेड़ा पार, उदासी हम काहे को करें। निरहू उदासी हम काहे को करें, राम जी करेंगे बेड़ा पार, उदासी हम काहे को करें। अब तो द्या हमार एकदम फूकिन दिहो तू, एका जान लियो। अबहीं का भूख लाग बाटे, कुछ बनायो नाही, और पूरी लकड़ी एकदम फूंक के ताप लियत है। अबहीं तो द्या एकदम जरिन ये तुमका देख के, एका बताइन दियत हैं। अरे राम जी हमार तुहिन तो हुओ, अगर हमार बेड़ा पार करो तो जान लियो दिन निरहू के पार हुअत है, नाहीं तो बेड़ा पार नाहीं हुए बा। यही से तोहरे ऊपर गुस्सा लागत है, जाने कि नाही? आलू हो का धरे हो, चुरोइबे नाहीं करे हो बहिन, और भतवा रख दे हो, चूल्हा खुल्लवे रख दे हो। बतावा, अगर कुछ गिर जाए मन तो का हुए, और लकड़ी सब फूंकिन दियत है, यही से गुस्सा लागत है तोहरे ऊपर, आएगा बताई दियत है। और एक लकड़ी हम जुहा जुहा झाली झलकुटे माँ से लाई थी, और तू पूरा एक दिन में एक बोझ लकड़ी फूंकिन दियत है। अब का बनाए है बहिन, ये साग चुरे है, और भात हो धरे है, चुरा नाय ना बहिन, और खुल्ले रख दे है, आलू हे धरे है, कहे आलूया चुरी गए बाटे। यही मेर तू खाना बनावत है, बतावा, सारी लकड़ी फूंकिन दियत है, और हो पड़ा रहा हेंगा वाका चीर डारेन हम पूरा, बतावा। हियंगा चीरी डारियो? ऐसन लागत बा तू आपन हियंगा चीरी डारियो। महीना भर से सुखे के हियंगा लाग धरे है, अबहिन तान वो हियंगा के पता ना लगाए पाए। और जैसन इनका लागत बा आपन हियंगा चीर डारी। रोज सुखे हियंगा के पता लगावत है, ई नाही जानत है कि हियंगा चूल्ही में चला गा, तब से हियंगा के पता ना लगाए पाइन। एकदम हमार तेहिन जलाए दियत है, का बताए दियत है। रोज दाल भात, दाल भात, भरदा भात, दाल भात, भरदा भात, एकरे अलावा तुमका कुछ बनावे ना आवत है का? नाहीं कबो काली कलूटी हुए चाय बनाए देवा, और एकरे अलावा तुमका कुछ बनावे ना आवत है। एक महीना आज नचाई गवा पूरा, या तो दाल भात भरदा भात, दाल भात भरदा भात, एकरे अलावा और तो कुछ बनाए ना है आज तक। अब ऐसा है भाई, हमरे लिए यह आसान है। अब रोटिया बनाई तो अच्छा न लागे, जौन आटा गूंधे और रोटी बनावे के तोरे हाथे के खाए में मजा है, वो हमरे हाथे गूंथे और बनावे में कौन मजा मिले? अरे बड़के बप्पा दहकायो है वो एकदम अगिया। अरे बड़के बप्पा, इन चार ठी आलू भूज दियो, भूज दियो बड़के बप्पा। आइ गया ससुरऊ, तू फिर से आइ गया ससुरऊ। काल एक सिकहुला आलू भगेलू के मन से चुराए के लाए रहा ससुरऊ, और ओमन से हम्मे एक्को हिस्सा दिहा नाही। कह्यो कि कहूँ कह्यो ना, कह्यो ना, और कह्यो ना कहूँ, और ओमन से एक्को आलू हमका दिह्यो ना, कहे रहा दिए का। ससुरऊ, हमरे रिसी ना लगवायो, का बताइन दियत है। जा मोरे बड़के बप्पा, चोरियो में हिस्सा मांगत है तू, हम ना जानत रहन तुमका। अपना तो चोराए न पइबो, और हम चोराउब तो वहू में हिस्सा मांगबो। बानर एस के मुँह बाए है, ये सब सिखाइबा लइका का है, और कुछ ना सिखाए पइबा तुहूँ। तू का उछिंदी धरे, तुमसे तो एकदम से हम कचाए गए हैं, एकदम ये जान लिहा। अरे याका ससुरे क हम काव सिखाउब सारे कहाँ। ई तो पेटवे मा से सीख के सार पैदा भवा कलुआ। एका हम सिखाए पाउब, जवन हमका ना सिखाए दे? अरे मोटकऊ, अबहिन तुहैं काव पता, अबहिन कलुआ बहुत कुछ जानत है, बहुत कुछ। अबहिन सीखो, यासे पहिले सीखो, बहुत कुछ जानत है। अरे बड़की अम्मा, तू ना गइल सगवा खोटे का? यहीं खड़ी है। कहाँ रे कलुआ, कहाँ साग खोटे? हम कहाँ जाब रे साग खोटे, कहाँ साग भवा? अरे बड़की अम्मा, हमरे मम्मी और पुरबाहा और दक्षिणाहा और ललका और उतराहा और सब जनी गईन साग खोटे। ओनही सुखे दादा के मन चना क साग बहुत बढ़िया भा बाटे। देखिया भैया, इन्हन चली जाथिन, हमका नाय बलावत हिन। चली जइहें खोट के ले अइहें और बलइहें ना एक्कौ दाँय। अब चलें ठीक बा, हमहू चली जाब खोटे, बलाउब ना। जब ना बलाउब तो बहुत नक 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 करिहें, बलायु नाय, बलायु नाय। तब इनके बताइत हम ललकौ दखिनहा पुरबाहौ के, तीनों जनी भतार काटौ के। अरे जातिउ मोटकऊ खोंट लउतिउ चना के साग, बड़ा खाए के मन कहत बा। और संझा गरमे गरम भात और साग बनी, खाए मजा आइ जाई। अरे अब बड़की अम्मा, चना के साग और चौरे के आटा मा घोंट के बनाओ, एतना नीक लागत है, गरम गरम भात से खाओ, मजा आ जात है, मजा बड़की अम्मा। जातिउ खोंट लउतिउ आज तोहरे के यहाँ संझवा खाए था। अरे हाँ कलुआ, बताइस तो, चना के साग उबाल के बढ़िया मिर्चा लहसुन के तड़का दई के कराही में छौंक दिया, उहे चौरे के आटा डाय डाय घोंट दिया, बड़ा नीक साग बना थे कलुआ। खोइट के ओका फ्राई कइके निकाल लियो, बढ़िया खाए में बड़ा नीक लागत है हमका। अरे बड़की अम्मा, हमरे जौन बा बहुत तेज से भूख लागी बाटे, एकदम बहुत तेज। थोड़ी भरतवा मीस देती, वो भरतवा रखे हैं बड़के पप्पा, चूल्हा चुरत बा, खाए ली तो चली दोनों जने फिर। अरे हाँ मोटकऊ, पीस देतिउ थोड़ी, हमहू खाए लेतेन तो दोनों मिला निखरित फिर कहूँ। अच्छा ई बताओ, भरतवा मीस दी, नुनवा पीसे है, मिर्चवा कि नाय? अरे बहुत नुअन मिर्चा पीसे हैं बहुत, लेकिन आज नाय, कलिहाँ पीसे रहेन, कलिहाँ। अरे हमका कलिहाँ परसों से नाय मतलब बा, ई बताओ आज पीसे है कि नाय? नाही, आज तो नाय पीसे है। हम सोचेन जाई केहू के मन से धनियवा उनियवा बढ़िया उखाड़ लाई और तब लाइ के चटनिया बढ़िया पीसी ही के मारा पीसे नाय है। अरे हाँ बड़के पप्पा, जौन बा पुरबाहौ के मन बढ़िया हरियर हरियर धनिया भई बा, चला चली ले आई तो। अरे सारे, तू तो सबके खेते में पहुंचा रहत है, केकरे में धनिया भई बा, केकरे में मिर्चा भई बा, सारे सबके खेते के पता लगाए रहत। अरे बड़के बप्पा, एक चीज बताई जौन बाटे, लठियरू दादा गन्नवा के बिचवा मा अब की बार बढ़िया नरमकी गन्ना बोए है, एकदम गन्नवा के बीचों बीच मा। अरे सारे, उनके खेते में जाया ना, नाहीं त लथियरे अब बाबा लथियर लथियर के मरिहें तुमका, एका जान लिया ससुरऊ। अच्छा, नून मिर्चवा पीसो जल्दी से और देश भरे कबोधन ना करो, जल्दी से आई थई हम, वो देखा बहरवा केहू गोहरावत बा। अरे बड़की अम्मा, ई बतावा कहाँ जात है, जल्दी से पिसबो। वो तो ये बड़के बप्पा पीसत है, पीसत है, नून मिर्चवा पीसे आई थई, भरदवा लगाओ। बड़के बप्पा नून मिर्चवा जल्दी से पीसते, बड़ी तेज से भूख लाई बाटे। बड़के बप्पा चटनिया पीसा आई थई, बहरवा थोड़ी हम उठा आई। जा, जा सारे, जा। अब्बे पीस दियब तो आया खाया। ससुरऊ नहीं के, ऑर्डर लगावे बहुत ज्यादा जाना थे तू। चलती मुँह बैठ के तापब सारे। अब्बे पीसब तो आय खाया।